सारे नहीं के। हम अपन गुलाब जामुन लेने आई हमसे बा। दादा। मार जाबा बहुत दादा, दादा। गुलाब जामुन के खियाए दादा। गुलाब जामुन ले बाबू ना बड़े तोका भरे। कहो दादा। का? अरे पुरनिया वाला गब तो यार समझ में ना आया। हाँ, तो सुनो, पुरनिया वाला गावत है ने? हाँ, पुरनिया वाला गावा। सुना बा लीलार हो साहेब बिन टिकुली, सुना बा लीलार हो साहेब बिन टिकुली। सासु से पूछली, ससुर जी से पूछली, अरे सैया से पूछत लजाई गईली हो, सुन बा लीलार हो साहेब बिन टिकुली, सुन बा लीलार हो साहेब बिन टिकुली। बस ऐसे गाय जाता है। कैसे गाय बताओ तुम? तोरे गावे कौवे ना है। तब कैसे गाय तू बतावा? वह बहुत पुरनिया वाला गावा था। तब तू गाय के सुनावा नवा। हम गाय के? हाँ, गावा। तू गावा? हाँ, लाओ, बजा। काम कर, तू बजाओ, हम गाए। हाँ, गावा। ला बजावा। चला, गावा। बढ़िया से बजाया। हाँ, चला। तू बजाओ, हम गावत है। हाँ, गावा। और ना बजाए पैर दे डाली है। हाँ, चला, ठीक बा। चड्डी को कच्ची बनाए। हाँ, चला, बोला। रहलिन तब के बुढ़िया माई, आवै उठ के नैया माई, उठ के पीटे घर में घटे ना पीटाना वाना। बस, तू गाओ, समझ नहीं सकते। अरे, गावा तब, गाए तब, गौवा तब तब, हाँ, फिर गावा। रहलिन तब के बुढ़िया माई, कब आवै नैया माई, जाता पीटे घर में घटे ना पीटाना वाना। अरे, रहलिन तब के बुढ़िया माई, आवै उठ के नैया माई, जाता पीटे घर में घटे ना पिसाना वाना, घर में घटे ना पिसाना वाना। तब के रहली बुढ़िया माई, खाई कबौ ना दवाई। लाल जनम आवै अपने भवनवा ना। लाल जनम आवै अपने भवनवा ना, लाल जनम आवै अपने भवनवा ना। कहाँ सीखे रहे रे? बहुत बढ़िया गाए है। हमरे आजक बाबू सिखाए रहे हमें। तोरे आजक बाबू सिखाए रहे? हाँ, तब बूढ़ी माई रहन, उनके अम्मा सुने भरे खाए पिएला तो है घर, हाँ। घर, घर, घर। एक ठे और कहो तो। और रतिया भरे में बतावा, पहले के मेहरारू रहन, लड़किया घरे होइ जात रहा। हाँ। अब के मेहरारू है, तुरंत अस्पताल में चली जात है, 100 नंबर एम्बुलेंस बुलवाए के। हाँ। हाँ। और का? अब के मेहरारू देखत है, काम धंधा ना कहीं, अरे करिहइयाँ पिरात बा, करिहइयाँ दर्द करत बा। हाँ, रे सही कहत है। अब तब मेहरारू है, वो जब लड़का डिलीवरी रहा है ना दादा, हाँ। तब के मेहरारू एक दिन रहा है, हाँ। रतिया 4 बजे वो ढाई पेरत रहा है भाई। सही बात है। इतना गेहूं ले ले, ढाई कर कर, कर कर रतिया सोवे के नाहीं मिले, का पुरनियन बतावत है। हाँ, सही बात है। अब के मेहरारू हैं, टुकुआर होइ गई। हाँ, और का? टुकुआर होइ गई, दादा जानता है। हाँ। काम धंधा बा नाहीं, नहीं। जीव लुकवावत रहत हैं। यही नाते जवन अस्पताल में ले चला। हाँ। तुरंत डॉक्टर वही के हैं, तब। तुरंत कहीं ऑपरेशन कर दे इनका लम्बा लम्बा। हाँ। बच्चा हुआ ही नहीं है। तब। तब के रहे मेहरारू टुकुआर नाहीं रहन दादा। नहीं, बहुत काम करते हैं। हाँ, तू बुढ़ा गया, तोका ये गावे क्या था, हमारे दादा के बाबू बताए रहे। अरे, हमारे बाबू कुछ बताउबे न केहेन, 2.5 साल के रहे तब मर गए, तो कहाँ से जानी रे? का रे, हमसे गावत रहे, कहाँ लड़के वाली बात आई है? अरे, तू टूल्ला, तू गावत रहा दादा, हमरो झुमकी पकड़ी, हम कह दिया, हम पकड़ा के। अच्छा, हाँ भाई, देखी देखा पाप की, देखी देखा पुण्य। दादा के बाबू हमारे बताए रहन, कहन कौन अरे, हमारे बाबू तो बताउबे न केहेन, 2.5 साल के रहे तब मर गए, तो कहाँ से हम जानी गाना बजाना? अरे, पुरनिया तू हूँ, हाँ। अरे, तो पुरनिया जवन हम जानी, तो वही गाई थे। अच्छा, आपको मेहरारू कैसे बताओ? मेहरारू वाला आएगा थोड़ा, ये नाते बताए। हाँ। हमका दादा ना जानता, तो बताए दे हमारा। का मेहरारू नाला एक ही हम गाई दे। गावा चला, हाँ, चली गावा, हाँ। हाँ। बहुत रोज थक गए हम। थक गए? हाँ, चला, वहाँ चली, बात चली, गाय जाए। चला। बहुत दिक्कत होत बा, घाम बहुत लाग। हाँ, चला, कहाँ चलिए? चला, उठा, उठा। ढोलिए ले ले, हमसे ढोल उठे। 10 किलो के। गाय नाई पावा ता, कमाए कतौ चलबा, पौगो करबा। आ ना मिले, का कह गया आज उपवास से कोई है मुर्गा। कहो दादा। का? कौनो छबेलिए फबेलिए वाला होता। अरे, बैजंतिया के बुलाइ लेता नहीं। बैजंतिया के बुलावे में चलो एक बार छबेलिए के। तो का ये जेब में ले हैं दादा का? चल बे, रिक्की चला। हाँ, तो चला। तोहार पहले हमसे ज्यादा तोहरन जवानी पी ले रहा था। का करी? तो, हाँ, चल। अब धइ दे ढोलवा ना, मुड़वा पर लग ढोलवा। हाँ, चल। चलबा, नचबा, गजबा, सब मजा। हाँ, हाँ, चला। अब चल। बलावा, सारी जिम्मेदारी बा। हाँ, हाँ, बोला, चल। कस मुस्किया था? अच्छा, का कर? कस का कर? तू मुस्किया नहीं करा, का मुस्किया तोहार बेकार। अरे, तू बैजंती बदे परेशान है, चला, उहे बुलाई तब चल। का करे मुस्किया तू? ले, बिना मुस्किया ने काम चले? हाँ, मुस्किया, हमना लाइन हम मारब, तू का? अच्छा, तू ही मारा, चला। हाँ, चला। हाँ, चल। चला दादा। चल। ओका बलवा, उसका बर्दाश्त ना हो। का हुआ ससुर, तोहार बर्दाश्त होत रहा था? अरे उहै, उहै। उहै, उहै का? ढोलवा बजा। अच्छा, चला, चला, बोला, इतने देखे ही खत्म हुए। बुलावा है। दादा, बुलाओ, बर्दाश्त ना होता। ए बैजंती बाटी, चल। कहाँ है बुलावत? अब कहाँ बोला? जंगलवा में। यही कदम लकाली तोरा तो है, हो गई घर ही ओकर। हमार क्या नंबर बताए थे ओकर? ए, वही नाचत रही, और कौन है, चाहे पूछे है। क्या बताए थे? अब ना हम जानता है, 50 जने, 100 जने हैं ना। इनका है। ये बजानी है, मार दे। नाच वो, नाच गाओ वो कुछ। यही जंगल में तो का? अरे ये के, ए भगा के जा रहे हैं। मटन गुलाब जामुन लेना है इनके पास। दादा। मार जाबा बहुत दादा दादा। गुलाब जामुन एक खिलाए दादा। गुलाब जामुन ले बाबू ना पहले तोका भरे। एक की दे देना आज गुलाब जामुन। अच्छा, नाचे देबे कि नहीं? खाए देखे। कब खाई लेबे? मीठ मीठ गुलाब जामुन है। हाँ, लेहे बुआ पाने बड़ी। नाचे दे देबे ताई। देवाबू ना? दे बाद में, पहले नाचे दे। हाँ, नचवाबू। हाँ, गाओ रे। तोहरा बुढ़ाते जवानी चढ़ी बात है। का? अरे, हम का कहत है, चाहे कहत है गुलाब जामुन ले आई। का बुढ़ाती में का ना? अरे, ये तनी गुलाब जामुन ले, कुल अकेले खाबी, हम चाहे के कैसे दे दे।